एक सार बा बैठा है। आज सार बैठा है? हाँ। अरे, इतना सिक्योरिटी तो बैंक मा नाई है, जितना सार ई लगाए गन्ना रखावत है। कैसे तोड़बे गन्नवा? चल, जुगाड़ करा जात है ना। का करबे? चल, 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 जुगाड़ करा जात है, चल। चल यार, चल घरे चल, नहीं तो पकड़ जावे, सार रखावत है। डरात काहे ही? बहुत बुरा मारी, कसम से, गन्नवा से मारी। ओका हम पलझाए लेबे। हाँ। हम जाए के ओके बगलिया बैठब। हाँ। और ओका हम घुमाए रहबे कुल खेत पानी यही कुल के। हाँ। और ते चुप्पे आए पिछुआ से और ओके चुप्पे तोड़ के वहीं से निकल जाए, बस हम ओका पलझाए जाए। बस अगवा चल के। बस, बस वहीं चल। कलिया शादी में नहीं चला गए सारे, लेकिन पूरा गन्ना माइन खखार के डाल। भाई, का करत ही रे ते हियाँ तो बैठ के? अरे यार, गन्ना रखाई थे भाई। का भवा गन्नवा में तोहरे? गन्नवा में? हाँ। कि कलिया सिर्फ बराती गन, हाँ। और गन्नो को ई का है? ई का? और देखा ये हरिया, देखो। देखा तो हरिया, देखा तो। अरे ते बैठ, अच्छा से बैठ। देख, देखो कि नहीं देखियो? देखेन कुल तूड़े तो है सारे। बहुत दलिद्दर है सारे। दलिद्दर, कितना दलिद्दर है सारे कि जैसे लागत है गन्नो से पेटवा भरत है। चुप, ई बताओ। हाँ। हमरे खेतवा में यहाँ, हाँ, अब पानी चलावे के रहा। अब चीरे चारे हो पानी हम चले तेरे खेतवा में। तो हम गए रहन शादी में, हम अगर हम कहीं बैठा हो तो मिल ली, तोरे पास मशीनियो है, तो पनिया निया चलाई देबो हमार। हाँ, पनिया चलाए काहे देबे? भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? शाबाश बेटा। अरे पनिया तो चलिए, ये गन्नों में कुछ खड़खड़ात है। कुछ नाहीं खरखरात खरखरात है, पिछवा का खरखरात है? वो कुछ कुत्ता उत्ता हाला होई। ये बताओ, पनिया हमार चलाई देबो? पनिया तोहार काहे ना चलाई देबे? हाँ, पैसवा कितना लेबो? पैसे जो ले यार, गन्नो में है कौनो लागत है यार। कोनो ना है, कहाँ गन्नवा खरखरात है? कुत्ता है। कै बीघा है तोहार? ज्यादा नहीं है, इतना है यार। ये इतना है? हाँ, पनिया चलाई देते हो। तब रतिये में रखो भाई। ठीक है, दिन में ना है। ठीक, ठीक। दिन भर तो गई गन्ना रखाई। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, ठीक। तब से चलाई दियो भूलो। ये कौन जाते रे? अरे, ये कौन हो? ये कौन है रे? अरे, अरे, छोड़ दे यार, ये गन्नवा, गन्नवा तो अरे, ये गन्ना से कुछ नहीं हो। अरे, हमें लागे तू मिला हो यार। अरे, नहीं मिला हम। अच्छा, सुनो, सुनो। अरे यार, अरे, अरे, सुनो। तू गन्ना चुआ। गन्ना? अरे यार, गन्ना लागत है मिला हो, लागत है तू मिला हो। सुन तो। छोड़, अरे, जा, जा, जा अपने बप्पस का। अब्बे एक बप्पन बता दे, तोरे दोनों जने मरबो कियो हो, और गन्नो चुरा, गन्नवा तो तोरे दोनों के रहो। बड़ा मीठ गन्ना है, जैसे चीनी डाला है। हाँ बे। ऐसा शक्कर है। जो सार कहूँ घरा ना चला जाए कहे। हाँ यार, तो हम बहुत मारा जावा जी। हैं? तो तू ही पेला जाबो, हम तो कह देब तू ही हो। अब तू गया बेटा, अब तू गया। अकेले हो, सबसे ज्यादा तू मारा जाबो। चल, जौन होई देखा जाई। और तो तू राजा। अरे वो गए अपने बप्पा से कहा है, बरवा बन जाए। ना कहियो। ना? मजा नहीं आवा, खत्म हो गया गन्ना। पक्का चली? चलो, चलो, तू आ जा, चलो। हे बप्पा, हे बप्पा, अरे कुल गन्नो तूरी ना, मैं मरबो की नहीं। अभी वही है जोगिंदरा, जोगिंदरा अभी वही है। गजब बेइज्जती है। ले जा घरा धर। आज निपट के आए थे दोनों जन से हम। हाँ, मार के बदला मार। चल, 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 चल यार। बढ़िया, सही, बढ़िया। नहीं, का करत हैं गन्ना? अगर गन्नवा ना मिलत होए, तो आई एक एक ठो तूर के दे दी। अरे सारे गन्नवा में का करत है रे? अरे काका, भैंस हेरत रहेन। भैंस हेरत हो? हाँ, ऐसे भैंसिया हमार हेराई गई। और ते का करत है बे गन्नो? उ काका, जौने के खुटवा में के भैंसिया बांधी रही, खुटवा हमार रहा। अच्छा, चलो बाहर बताई थे, चलो। ए काका, झूठ नहीं बोली सन काका। हाँ, अबे पता लाग जी, चलो बाहर। चलो, चलो बताई थे के के भैंस और के के खूटा, आज पता लागी दोनों जन का। अरे काका, सही कही था। सही कहा था। हाँ, झूठ नहीं बोली। इनके भैंस तोहार खूटा हुआ। हाँ, हमरे खुटवा में बांधी रही के भैंसिया। अब वही कहा था कि पटक पटक के मारी दोनों जन का, जैसे हमें लड़कों को मारे हो। नाही काका, का ये कौने लड़का? नाही, आपके हमरे भैंस हेरे आव गए काका। भैंसिया अंदर में बताइस एक मिला कि तोर भैंसिया ही हली। भैंस तो ये कहीं हम चलो हेर लावा जाए, तो हम कहें चलो हमार खुटवो मिल जाई। अच्छा। हाँ, अच्छा, भैंसी हेरे तो आव गए हैं? भैंसिया हेरे काका, केका मारे हैं, कोई नहीं। लड़को के मारा? पता नहीं, हमरे का पता। दो जने बतावत है कि रहे। ए, तो कोनो दूसर रहा होई। तो भैंसिया हेरानी? हाँ, भैंसिया हेरान है। खुटवा सहित? हाँ, खरखरात रहा तो हम कहें चली देखी, यही भैंसिया होई तो खुटवो मिल जाई। तब तो तोहरे दो जन के बहुत बड़ा दुख है। अरे काका, बहुत बड़ा दुख है। तहार भैंस हो, इनके खूंटा हुए। अरे, हमार खुटवा चलो, हेरवावा। अरे बप्पा, इनहीं दोनों तो रहे। अरे लाओ, मारी ना। लाओ लठिया, लाओ, सारे पर।